हम अब नाई रुक सकित है, नाई रुक सकित है, मतलब नाई रुक सकित है। हम मोटकी के सथवा अब नाई रह सकित। हमार जीना हराम कइ दिहिस है। अब एक पल एकरे साथे नाई रह सकित। जब देखो तब कुल चीजी के रोक टोक लगाए रहत ही। हमार जिंदगी जिंदगी नाई होए। अब हम केहू के बारे में नाई सोचब, अब खाली अपने जिंदगी के बारे में सोचब। हम जाइत हम अपने नैहरे। अब ई गंवरवन के साथे हम नाई रहब। ई भुच्चड़ियन के साथे रहि रहि के हमहू भुच्चड़ी देहाती बन गयन है। जाइत है हम, अब हियाँ नाई रहब। शहर बाजार छोड़ के आयन गउँवा मा, आपन जिंदगी बर्बाद कइ लिहन। हम इनके घरे बियाह कइ के आयन, ई मोटकी त जैसे गरहन बन के आए बा, हमरे जिंदगी मा एकदम नरक कइ के धइ दिहे बा। त अब हम नाई रुक सकित है, बस मिल जाए कौनो साधन वाधन पकड़ ली और चल देई अपने नैहरे, फिर आवे के नाव न लेब हम। ए दुलहिन, रुकी रहा, ए दुलहिन। ए हमार दुलहिन, कहाँ जात हिउ झोरा ओरा लिहे? कहाँ जात हिउ? और ई तू केहका अगोरत हिउ? देखो चाची, अब हम इनके सबके घरे नाई रहे वाली हन, काहे से कि इनके सब एतना बवाल करत हैं, एतना बवाल करत हैं कि एकदम में से हमार जीव कचवाए दिहे हैं। और वह जे एक जने हैं हमरे मर्दू, वह हमार यक्को बात नाई मानत हैं। वह अपने माई वाली, वह अपने माई वाली लइके जोतत हैं, तो लइके जोते, अब हम इनके साथे नाई रहब। और इनके माई के साथे तो भगवान ब्रह्मा विष्णु उतर अइहैं और कहिहैं कि इनके माई के साथे रह लियो, तो हम नाई रहब अब। ए हमार बच्चा, ई कुल उचित काम नाई हुए। घर दुआर छोड़ के जाब और गाँव टोला के मनई सुनिहैं तो हँसी हसारत करिहैं दुलहिन, तो आपस मा मिलके सुलझाए लियो बच्चा, और घर छोड़ के नाई जावा जात। तोहरे घर के ई कुल तरीका हमरे नाई नीक लागत बच्चा, लेकिन तो काव करबू, अब शादी बियाह होइ गा है तो रहे का परी दुलहिन। और घरे जाओ, चुपाई मार के करो खाओ, कौनो जरूरत नाई बा कहूँ आवे जाए के। नाही चाची, अब एकदम में कचाई गए हन हम। जब देखो तब चर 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 चर, तनी तनी बाती पे बोलत ही। अरे कहूँ गलती देखो तो समझाए दियो हमें, जो हमरे कुछ नाही आवत तो, लेकिन नाही, हरदम बर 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 करे रही हैं। अरे ई बुढ़िया के मुँहो नाही पिरात, सुनत सुनत कचाई गन, तबे घुअरा दुअरवा छोड़ के भागित है। ए बच्चा, ई सास के उचित तो नाही हुए कि हरदमे पतोहे का बोला करो। अरे चलो, कबो कभार कहूँ गलती होई गए, होई गए, दुई बात बोल दिहु तो बोल दिहु, लेकिन का कही ई मोटकी का। अरे हमरे ही सभे के बड़की जिज्जी हुए, यही से कुछ बोल नाही सकित, नाही तो इन्हें बताइत। अरे जब हमरे सबके समनवा इतना बुराई करत ही तोहरे लोग के, तो तोहरे सबके मुँहा पर केतना करत होइहैं बच्चा। अरे हम कुली जानित है हमार बच्चा, लेकिन का करबू, अब बर्दाश्त करो। बर्दाश्त करे के बात तो ना किहू चाची, बर्दाश्त करत करत 4 साल बीत गए, लेकिन ई मोटकी नाई सुधरी। जब सबेरे नाश्ता के जून हुए तब बर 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 बर, दुपहरे खाना के जून बर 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 बर, राती के खाना के जून होई तो बर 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 बर। हम सुनत सुनत कचाए गए है चाची, तबे तो घर दुआरवा छोड़ के जात है। अरे कुल काम धंधा कई धई के जब थोड़े आराम करे बैठ ही जाब, तब बोले लगिहैं, "हरदम सोवत ही, हरदम सोवत ही।" अरे हम का मनई ना होई, जानवर होई? हमें आराम नाई चाही? अपना तो खटिया पर बैठे बैठे आर्डर पे आर्डर दीन करत ही, वही खटिया पे खाना पानी सब दीन करी थे, ओकरे बादे मइहन ई बुढ़िया हमार जीना हराम करे रहत है चाची। चाची हो, हमार दर्द समझे के हुए तो समझो, और नहीं तो जाओ तुहूँ अपने बड़की जिज्जी वाली जोतो। हाय रे मोरी मैया, तुहू बड़की जिज्जी के सथवा रहत रहत हमार बहिनी वनही के भसवा बोले लागी। ऐसे वनहू बिसेड़ी सुनावत ही। हमरे तो बहुत गुस्सा लागत है, लेकिन कुछ बोलित नाई। बड़ी पड़ जात ही और उनके बात बोली हमहू का नाही भावत तनिको। कहाँ जात ही तू इतना भारी झोरा झंडी लिहे? घरे कुल काम काज पड़ा बा और तू निकर के यहाँ खड़ी है, केसे पूछ के तू घर से निकरी है, हैं? तोरे ताई बुढ़िया उढ़िया माने कुछ नाई बाय हो। और तो और अपने मर्दे से नाई पूछू, तुहार हिम्मत कैसे भय बिना केहू से पूछे जाँचे घर के चौखटा से बाहरे कदम निकारे के? कैसे हिम्मत भय तुहार? तुहे सिखाइस पढ़ाइस है, चार बात तू बूढ़ा के बर्दाश्त नाई कर सकत हियो। ए मम्मी, तू जाओ घरे, और तू ई ना सोचू कि हम तोहरे साथे घरे जाब। तू हमें इतना कचवाए दिहे हियो, इतना कचवाए दिहे हियो, यही 4 सलिया में कि हम इहे सोच के कि अब कब भाग जाई घरा दुआरवा छोड़ के, और अब हम जाइत है अपने नैहरे। ई उम्मीद ना किहू कि हम जौन है वापस आई दोबारा। जाओ अपने घरे, मांजो सैतो, बनाओ खाओ, जवन मन करे तवन करो, और रहो गोड़ फैलाए के, जस मन कहे वस। अब हम नाई रहब तोहरे साथे। ए कुलच्छिनिया, ते यहाँ का करत है? आई गए चौखटा नांगी के निचवन घाट, हमार मोछिया नकिया कटाए लेत हिउ तू। इहे करे ताई आए रही तू, इहे करे ताई? ए पापा, पापा जी, हमें कुछ ना कहो, और हम कौनो नीचे घरे से नाई आए बाटेन। ई जौन कुल होत बा ना, एनही के नाते होत बा, एनही हमार जीना हराम करे रहत ही हरदम। अरे मोटकी, ते काहे हरदम बर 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 लगाए रहत हिस? अरे तोका तो अपने घर के इज्जत पानी के ध्यान रखे के चाही। तू तो आपन हो, उ तो दूसरे घर के लड़की हुए, लेकिन तुहे तो अपने इज्जत के परवाह होए के चाही। अरे घुल्लूर के बापा, तू हमही के बेजाय ठहरावत हो। हम जाइत है, हम नाई रहब तोहरे सबके साथे। अरे इनके मर्द तो हैजा कटऊ है, इनही वाली बोलत रहत है। अब तू यही वाली बोलत है दादा। ठीक है, तू रहो अपन बेटवा पतुआ लेके, अब हम चली जाइत है, हम जाइत है। अरे जिज्जी, ई काउ कहत हिउ भला? अबहीं तक तोहरे पतोहिया का समझावत रहन, अब तुहे का होइगा? ई कुल काउ कहत हिउ? कहाँ जाबू अपन घर परिवार छोड़ के? अरे सबके जर ई मोटकिन हुए, ई जौन बाय ना, ई बेटवा पतोहे के सुख से नाई रहे देती, हरदम उनके पीछे परी रहत ही मोटकी। अच्छा पापा हो, चुपाई जाओ अब, काहे मम्मी से झगड़ा करत बाटो? देखत नाई हो मम्मी केतना रोवत बाटी? अब चुपाई जा दुइनो जने, बेचारी मम्मी केतना तब से रोवत बाटी, झगड़ा ना करो। अब चलो चुपाई मार के अपने घरे चलो।